अरे बच्चा, ई का होइ गया तोहरे तीनों जनी आइ गए सुबह सुबह जो है, और इनके का भय, आँखी मइहाँ बिल्ली भा का है, काला काला होइ गए बच्चा? अरे बाबा, का बताई, कलिया जिज्जी गए रही पखरवा, कलिया हमें लागत है न कौनो उसियब होइ गए बाबा। पोखरवा पे? ओहो, गजब होइ गवा। राम, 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 राम। भगवान कल्याण करे तोहर सबके। अरे पोखरवा जाए के रहा, दर्जन के दर्जन भूत प्रेत तो हमहीं पकड़ पकड़ छोड़े न। जे आवत है तेकर पकड़ी थे, वही पोखरा छोड़ दी थे बेचारे, वही पोखरा में नहात है। आजकल तो वहाँ गैंगवार चल रहा है, चुड़ैले अलग ग्रुप बनाए हैं, भूत प्रेत अलग ग्रुप बनाए हैं। वहाँ तो आजकल अपने में ही चल रहा है मारपीट। कहाँ पहुँच गए हुए हैं भाई? अरे दखिनाही, ई तो बड़ी डर लागत है रे मोरी मैया। ई बाबा के हुए? पहिले बताओ, ई बाबा के हुए? अरे जिज्जी, नहीं बाबा तो हुए, जेसे देखावे लेके आए हैं। अरे दखिनाही, भाग रे मैया रे दादा। अरे बाप, अरे बाप रे दादा। अरे, तोहरे सब के हो? कहाँ रहत हो? अरे बाबा, हमरे सबका बचाई लियो, बचाई लियो बाबा, बचाई लियो, हमरे बहुत डर लागत है रे दादाई। अरे बापा रे बापा। अरे बच्चा, ऐसन चीख के ना भागो, नहीं बाबा का भी गिला हो सकत है कुछ। शांति बनाए रखो। बच्चा, यन्हे तो हम देखते ही समझ गए रहन, बहुत बड़ा ग्रह धसा है। और ई तो कहो बहुत सही जगह पर आइ गए, नहीं तो जानत हो ये तो कहियो सुसाइड कर लेती। और इनके खाली घर मा झगड़ा होत है, काम में मन नाहीं लागत है, काम कुल बिलान जा रहा है, फसल चौपट हो जाती, साँड़ चर जात है। इस सब प्रकोप वही कहे, भूते प्रेते कहे। बहुत सही वक्त पर आइ गयो है। एक तो आजकल खरवास चल रहा है, देवते लोग चला गए हैं अपना पिकनिक मनावे। बच्चा है, आजकल देवते लोग यहाँ है नहीं, तो बड़ा मेहनत करे पड़ी फिर से देवते लोगन का यहाँ लावे खातिर। बाबा, तू बाबा हो? तू बाबा हो? हाँ बच्चा, हम बाबा होई, बिल्कुल बाबा होई। गुरु घंटाल बाबा लोग मशहूर हैं, 50-50 कोस दूर में जब केहू के भूत आवत है तो कहते हैं, "गुरु घंटाल बाबा आइ हैं, नहीं शांत हो जाओ।" बड़ा नाम है बच्चा। अब बहुत सही जगह पर आइ गयो है। एकरे लिए देखो, 3 दिन तो पूजा करवावे पड़ी पंडित लोगन का बैठाई के। तो अब देखो भाई, कम से कम नौ नौ पंडित लगिहैं, और ओकरे बाद फिर तोहार ठीक हो शुरू हो जाई। थोड़ा वक्त लागी, भरोसा रखो। बाबा, हम बहुत शक्तिशाली हई, तो हमार कुछ नाहीं कइ पइबो, कुछ नाहीं, कुछ नाहीं, कुछ नाहीं, कुछ नाहीं कइ पइबो। सही कह रही हो बच्चा, बाबा कुछ नहीं करते, सब लक्ष्मी जी करत हैं, लक्ष्मी जी करत हैं। ठीक है, जब यज्ञ बैठी तो आप लक्ष्मी जी का निकालो जेब से, लक्ष्मी जी के प्रभाव से आपका सब ग्रह दशा कट गई है। ठीक है। बाबा, ई बताओ, जैसे पूजा उजा करवा में कुल कितना रुपया लाग जाई बाबा? अब ऐसा है, देखो बच्चा, जितना बड़ा ग्रह दशा, जितना बड़ा भूत प्रेत, जितने बड़ी आफत, उतने ज्यादा पंडित बैठावे पड़त है, उतने ज्यादा पूजा की जरूरत होती। तो हमें कम से कम नौ पंडित बैठिहैं पूजा करें और 3 दिन करिहैं, तो कम से कम 27,000 रुपया तो खाली पंडित लोगन का लाग जाई। पूजा सामग्री के आपका अलग लागी। हाँ, अगर आप अपने घरे करवावत हो तो भाई ये नौ पंडित अइहैं, 3 दिन रहिहैं और बाकी सारा व्यवस्था आपका करे के पड़ी, तो उ तो आपका महंग पड़ जाई, लाखों चला जाई। लेकिन ये है कि हम पंडित लोगन का बुलाए के कहीं सार्वजनिक स्थान पर, मंदिर वंदिर पर कराए दीत है और बढ़िया से हो जाई। विश्वास रखो, ये आ गया है तो ठीक हो जाबो अब। अरे दखिनाही, पैसा कुछ ज्यादा नहीं लागत है। ललका जिज्जी देख लियो, अगर बड़की जिज्जी का सही करावे का है ना, तो पूजा पाठ करवावे के पड़ी। बाबा, तब ठीक बात है, आप करा जाए पूजा उजा। हाँ, बिल्कुल, पूजा उजा कराए देबे। अब भरोसा रखो, देखो, भरोसे में ही फल है, विश्वासे फल है, भगवान पर भरोसा रखो और सब सही हो जाई। ये ऐसन जगह ही आइ गए हुआ कि अब सारा वहर पूजा का यज्ञ के धुआं उठे के शुरू भय कि इनके भूत जान लो वही साथे ऊपर उठे के शुरू भय, सब छोड़ के भाग जाई, एक नहीं रहिहैं। ठीक है बाबा। ये बताओ, ये अकेले रहती, इनके आदमी कहाँ है? अरे पंडित जी, अपने आदमी का मार के गिराए दिए हैं, इनका आदमी बेहोश पड़ा है घर। अरे बाबा, इतना ही नहीं, कौनो आदमी देख लेथी ना तो गुस्साए जाथी, मारे लागत ही और पकड़ के बरवा बरवा उखाड़े लागत ही। हाँ, हाँ, काव कहू, काव कहू? बार बार उखाड़ लेथी। हे भगवान, अच्छा है कि हमरे मुड़े बार ना, यही तो सुरक्षित बहन। लेकिन एक काम करो, तोरे दुइ जनी तनी हमरे आगे खड़ी हो, सामने ना दिखाई पड़ी भाई। अरे बाबा, ई का है? अरे बच्चा, जान है तो जहान है, तोरे सब आगे खड़ी हो जाओ। आए, आगे नाई खड़ी होबो, कहीं हम ही इनके सामने आइ गए प्रकोप महिया, तो जब हम ही नहीं रहे तो पूजा के इनके करवाई? अरे बाबा, तू कवन मेर पुजारी हो? जब हमही पाँव का भूत उतार लिया कहा, तो तुहे का करे हम पैसा कौड़ी देई? अपने ना मार मार और मार मरवाए के उतार लिए। वाह, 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 वाह। अरे बाप रे, एक ठो सियार मरा रहा लागत है, उहो पकड़े है का? अरे बाप रे, ये तो कुल बड़ा भयंकर भयंकर प्रेत है। ये जौन सड़के बिलरिया मर जाती दबाई के लागत है, उहो पकड़ लिही है इन्हें। अरे बाबा, ई बताओ, अब का होई रे ददई? अरे बाप रे, ये तो सब जानवर वाले प्रेत एका पकड़े हैं। अभी सियार और बिलार भगावे ले तो कहूँ कुकुर वाला प्रेत हमें हेरे के पड़ी कि जौन इनके अंदर डाली, प्रवेश कराए उ प्रेत, तब ये दोनों भगिहैं। का कही बाबा, ई तो बड़ी अजीब बात है। अबही तलक जानत रहे मनई लोग मरत है, तब भूत प्रेत बनत है, पकड़त है। हो, अब कुकुरो, बिलार और सियार सब पकड़े लागे। ओ, ऐसा है ना कि ई घोर कलयुग है, आदमी के पतन बहुत हो चुका है, आदमी इतना गिर चुका है कि ओका भूत प्रेत वाले भी अपने विभाग में भर्ती नहीं करते, ओका बंद कर दिन भूत प्रेत में लेब। अब उनके जगह जानवर के ले लेते हैं, वो ठीक है, आदमी कहिया नहीं लेते। अरे बाप रे बाप रे, दादा रे। तो बाबा एक काम करो ना, पैसवा लियो लै और पूजवा दियो कराए। बिल्कुल बिल्कुल बच्चा, पैसा दे के जाओ, तोहरे सब जाओ, निश्चिंते घरे बैठो, ठीक है? और जब जब इनके दिमाग चढ़ी, तब तब इन्हें बांध के राख्यो पावा महिया, ठीक है? संभाल के राख्यो, भूत बड़ा उजमक है इनके, और हम पूजा उजा करा दी थे, तब तक ठीक हो जइहैं। अरे, तू यह कहाँ चली आयु है? अरे ललका दखिनहा, ई कहाँ चली आयु पाखंडी बाबा के लगे? हाँ हाँ बच्चा, तू इनके आदमी हो, तुहें तो हम ढोंगी लगबे करबे। तुहें मोटो लागत होइहैं, तुहें यहू बेकार लागत होइहैं। ऐसा करो, जौन हमें पैसा दिए थे दखिनहा पुरबहा, थोड़ा सा पैसा काट दो, ये बेचारे का, कुपोषित इंसान का कुछ फल फलहार खिलाए दो। ये बेचारे का दिमाग भी कुछ लागत है ढीला हो गया है। ऐसा है बाबा, पसीना चुआई थे खेते मा, समझो? तो हमरे चर्बी नाई बाढ़े वाला है, कुपोषित नाई है, दुबरान है, समझो? हमार संतिया ये चल जात ही, और तो ही नहीं बैठा बैठा खाली खाई तो नाई है, समझो बाबा? बच्चा, ई तो आपन आपन पूर्व जन्म के कर्म कमाई है। तुम्हें खेते में झेले के रहा, तू खेते में झेल के तो आधा टुका खात हो। हमें बैठे खाए के रहा, तो हम बैठे खाई थे, हमें कौन विवाद है? ऐसा है झिनकू की मम्मी, तू चलो घरे चुपाई मारे, समझी कि नाई? और वाह, ललका दखिनहा के देखो, जाके बाबा के पीछवा खड़ी भई है, उन्हें खड़ी रहे दियो, बाबा का पूजे पाजे दियो, तू चलो घरे चुपाई मारे, बौराओ ना, बुखार उखार हो गया रहा, तो आज दिमाग उमाग चढ़ गया रहा वही मैया। चलो डॉक्टर से दवाई कराई दे, सही हो जाबो।